हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, कोई पत्थर से, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को, मेरे दीवाने को, मेरे दीवाने को इतना ना सताओ लोगो, ये तो बेहोश है, जरा होश में लाओ लोगो। कहो झिनकू बप्पा, तुहसे हम कहेन कि खेतवा में से आज दुई बोझ सहादा लिहे चलो, और हियाँ तू बैठ के पड़उवन से अललात बाटियो। अरे यार, हम एक ठो प्रोग्राम बान्हे बाटी, जानिउ, उहे कुल गाना वाना याद करित बाटे, पैसा कमा पैसा। कौनो करम तो तुहसे बचा है, कौनो करम बचा हुआ तो बताई दियो, काऊ तू नाई किहो। अब चले हो स्टेज पर गाना गावे, बड़ा लायकदार हो कि तू गाना गाई लियाबो। गाना गावे के लिए बहुत रियाज चाही जानियो, तोहरे बस की बात है कि तू स्टेज पे प्रोग्राम कई लियाबो? अरे घर के तू काम कई लियो, गोबर पानी बहाई दियो, ठीक है, बर्तन वर्तन चार ठू माज लियो, खेते काम कई लियो, बहुत है तोहरे लिए। यार, जब हम कौनो चीज करे चलित है, तब तू हमरे रस्ता क बाधा परत हू, समझू कि नाई? आज तक जिंदगी में कौनो काम सरवा हम करे चलेन होई, तो ई तू कबो ना कही होबो कि हाँ, जाओ, तू सफल होई जाबो। हमेशा कुछ ना कुछ तू निगेटिव चीज बोली होबो। और यही वजह है कि आज तक हम कुछ नाई कइ पाएन। मनरेगा में साला नौकरी हमार लाग रहा, वो हम नाई कइ पाएन, निकार दिया गया 10 दिन करियन। एक बात बताई दी, हमरे ऊपर बहुत जोर नकनकायो ना, नकनकायो ना हमरे ऊपर। तू खाली एक काम ऐसन है कि तू अच्छे तरीके से कइ सकत हो, बाकी दुनिया में कौनो काम तू नाई कइ पइबो। कौन काम है हम बहुत बढ़िया से कइ सकित है, बताओ? छिनरई, खाली तू छिनरई कइ पइबो, बाकी कुछ नाई कइ पइबो। यार, उहै कहाँ कइ पाइत है, उहौ तो तू नाई करे देती हू। कहूँ केहू घरे दुआरे बैठ जाओ तो दुनिया क हल्लुआ लगाई देती हू। तहार चाले वैसे है, तहार चाल वैसे है तो हम का करी? हम नाई हल्लुआ लगाई देत है। हम तो बहुत बाद में जान पाई थे कि तू कौन कांड किहो बाटे। जानियो, वहाँ के लोग खुदे बतावत है हमसे आए। अच्छा, बोझवा तू पटक दियो और महारानी तनी आओ बैठो। आगी लागे जाए दादा, गटई हमार बेउची गई ही महिया। देखी तो पूरे गांव के मर्दे एक एक बोझ, दो दो बोझ काट काट लाद लाद ले ले गए, और ये बैठा गाना गावत है। अच्छा आओ, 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 एक ठो तुम्हें बात बताई, आओ। कौन बात बताइबो? बड़ा बात बतावे वाला हो। अरे बैठबो यार। बैठन, बताओ। बतावे के ई है झिनकू क अम्मा, बड़ी रुपया कमाब, बड़ी न रुपया कमाब। और इतना रुपया कमाई लेब ना कि तुम्हें ऐसे सोना चांदी, कपड़ा लत्ता, गहना गुरिया से ऐसे लाद दियब, जानो। और इतना बढ़िया घर बनवाइब और दुई मनई राखब घर मा काम करे वाली, समझियो? ऐसन काम करे जाइत है हम। ई हम तोहार बहुत दिन से सुनित है, बहुत दिन से सुनत सुनत तो हमार आधिन से ज्यादा उमर बीत गए। अरे यार, अबहीं हम कौनो चीज में सफल नाई भएन तो तुम्हें पता नाई है। अब हम जाइत है, प्रोग्राम करब, स्टेज शो करब, वहाँ देख लियो, खाना हमें अंते से मिली, इज्जत सम्मान जौन मिलत है ओकर बातें छोड़ दियो। और ओकरे बाद में यहाँ जौन जितने बान्हब उतना अलगे से मिली, और ओकरे बाद में यहाँ जौन शुक्रिया अदा वो तो ओका अलगे मिलत है, जानियो। तो एक एक दिन, एक एक रात के कुल मिला जुला के ना 5-5, 7-7 हजार रुपया मिली। चलो रहाई दियो, हमें कुल पता है तू काव कइ लेबो, कुछ न कइ पइबो तू जिंदगी में अपने। भैया ई बताओ, ऐसे सबके घर के मेहरारू होत ही कि खाली हमरे ही घर के बाटी? हम तो राम दे बताई था, हम कचाई गई बाटी, सोची था का करी। कौनो काम अगर सोच लियो करे कहिया और मेहरारू से अगर डिस्कस कइ लियो सरवा, तो जान लियो आधा से ज्यादा तो निगेटिव तो तुरंते हुई जाबो। भैया विश्वास नाई पर इनके चाल चरित्र देख के हम इनके भविष्य बताई दिया कि ये काव करी हैं। तो आज जब तू कुछ नाई कइ पावत हो तो बिहान तू काव कइ लेबो, हमें सपना देखावत हो। एक बात जान लो भैया, अगर मर्दन में केहू नीक है और केहू सबसे बढ़िया है तो ऊ इनके दादा, इनके दादा और इनके भैया और इनके जीजा, इतना बढ़िया केहू है नाई। और मेहरारून में अगर केहू नीक है तो इनके दीदी और की तो इनके अम्मा। नाही, तोहरे अम्मा नीक हैं और तोहार दीदी नीक हैं, तोहार भौजी नीक है, भैया नीक है, सबै तो नीक बाटे, नीके है ये सब है। अच्छा चलो, अम्मा बप्पा की बात छोड़ो, ठीक है, जाओ खाना लेके आओ, मेरे भूख लाग है। काहे, जहाँ गए रहो तहाँ नाई खायो कि तहाँ पायो नाई खाए कहिया? मने सब हमें थरिया परस के अगुआरत है कि हमें निरहू खाई लिए। हरे मंगनी में जइहैं दुबराय छोटी ननदी, अपन पियवा ना देबै उधार छोटी ननदी। हो, तोहार सखी आई गई। अरे दखिनहा, कोहड़वा ले आयो? अरे जिज्जी, तू कोहड़ा मांगो? कोहड़ा नाहीं तो हमार जियरा मांगो तो आपन जियरा दे दी तब कोहड़ा होए। हे झिनकू कम्मा, धई दो, भफाई जाए कोहड़वा। नहीं भफाई, जाओ। हैं, बहुत तुम्हें भफावा नीक लागत है, भफावा नीक लागत है। मैं, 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 मैं। भैया, ऐसन कटकटात ही जैसे कटही कुकुरी। कुछ बोलेउ भर ना, एक बात तू जान लिहो। अब हे दखिनहा, खुल्ले तू लइके चल दिहु बाटे, भला अँखियाई जाई कि नाहीं अँखियाई जाई हो? नाहीं जीजी, केहू नाहीं है, बड़की तिउरान उरान गई दवाई लिए, उन्हें तोरा कहीं लइके आए ना, कहूँ देख लेती तो नजरी आई जात। चलो नीक किहु ले आयु, धई दियो, जाई ले आई, मूजा उजा काट लाई, और अथार धई के धई दी, भाफी जाए। हे जीजी, एक फाँकी हमरे कलुआ के दे दियो, और एक फाँकी हमरे सलोनिया के दे दियो, दोनों मिले खाई ले हैं। अरे कलुआ सलोनिया तो यहीं खाते है, काहे परेशान है? काट लाई सहदवा जीजी। अरे हमार बहिनी, वही एतने में हुल्लर होई गए, केहू पाइस केहू पइबे नाई किहिस। जानियो बदिया महिया हो, खौरा काकी वाकी सब लोग गई रही, पइबे नाई करी। एक एक मनई तीन तीन चार चार बोझ काटिन मोरी मैया। जीजी, अपने गाँव में ऐसे होत है, कौनो चीज अगर निरहे क होई जाए ना तो पूरा गँउवा कहो टूट पड़े। ए बहिनी, कुछ दिन बाद देखो सबके कटनी होई जाई, सब कटिहैं आपन आपन, केहू पूछिहैं ना कि लाओ सहादा फहादा काट लेई। हे जीजी, हमरहू तैयार वाला, तरैनी वाला खेतवा कुल तैयार होई गए बाटे। सोचत रहन सहादा कटवाई दी, लेकिन सहादा कटवाई दे तो केकरे केकरे यहाँ से धान जाब दौड़ दौड़ लावे। कटाई के टाली पे लदा लाई, अब ये वहीं दवाई चाहे पीट लिया। हमरे तैयार रहा, ठीक है, 2 बीघा कटवाएन ना, लेकिन जनतियो नाई, जो कुटाई लीत कहूँ चाउरी, तो मंगवनियन से हमार जीव कचाई गए रहा। हे, केउ कहत हमें 2 किलो चाउर दे दो, केउ कहत हमें 3 किलो दे दो, केउ कहत हमें 5 किलो दे दो। ये करवा चौथिया आवत है, पूरे गाँव के मेहरारू मांगे चली होती हमरे यहाँ चाउर, यही मारा हम नाई कुटाएन। और 2 किलो चाउर पूजा पढ़ी का दइये के बाद महिया, और उनसे मांगो नाई, उनसे लियो तो नाई ठीक लागत है। एक साल ही हम कुटाए रहन बहिनी, कहा के नाई चाही, एक बोरा चाउर और सारा मंगवइये में खतम होई गए। जीजी, हमहू आधा बोरा कुटाई लेब खाली, ठीक है, दिए कहिया, और अपना पूजे पाजे कहिया, बाकी हमहू वैसे बटोर के धई दिए बाटी, नाई कुटाई। जानी नहीं हो, त्रिलोकपुर वाली चाची आधा बोरा हमरे यहाँ धान मांगी और नाई दिहन, हो फूली गई। कहा थी का बोलत है, अब हम कौनो चीज हमसे ना मांगी, हम कौनो चीज दिया बनाई, हम कहन जाओ ना दिहो तू हमें। चुपाई मारो जीजी, केहू के ना दिहो हो।